देवरा, खलवा काहे क उतरि परेउ आखिर? भइया, हमरे पियसिया लागि गए रहा, तब हम वहसे कहा कि तू हमार झोरवा देखे रहो, और हम जाई पनिया भरि लाई बोतलवा मइहाँ। बस हम उतरि परेन खलवा। वाह फूफा जी वाह, बीए एमए पास कइके लेकिन कउनो काबिल नहीं। ई बताओ, झोरवा का होइगा, झोरवा? अरे भइया, झोरवा लइ गए ले, ट्रेनवे मइहाँ छूटि गवा। अब का बताई भइया, लइ गए ले। हाय शंकर भगवान, फिर से दादा ये हमार आफत बनि गए। का कहत हो भइया, का कहत हो? अरे हम इनका कहत रहेन। अरे बताओ दादा, टिकट बुक कइ दीन रहा, वह सब बेकार होइगा। ई बताओ, कौने स्टेशन पर परा हो आखिर? अरे या हिये तोहरे, या हिये टेसनवा।